वहाँ ब्लॉकवा पर। ये फोन आवत है। हेलो, काहे गांड मरा है यार, गुरचोदी के यहाँ? और फुल्ले? ठीक है भैया। और का हाल है? साले बहला इतना। आज का बहुत बेकार हाल है भैया। और बताओ। हाल का तुम्हें बताइए, बहुत गरीबी चलत है भैया। हाँ, जौन खेतवा बटैया दे रहे हैं का, ओका सोझवाए हो? सोझवाए का बाबू, खाद भूसे पैसा ही ना है बाबू, का करी बताओ ये। लाड़ पकड़े कत्ती लइ लिहो रहा, बटैया। कहि लो कब बटैया दिया, बटैया दिया, हाँ। यहाँ पैसा ना रही तब गांड मरावत। बकचोदी पेलबो वहाँ। कहि लो जौन काहे को आजकल पैसा कौड़ी ना है तो सबके बकचोदी आवत है, वहाँ तो 10 बीघा बटैया ले लिया थे। भैया का करी, भैंस बीमार रही तो भैंसियो मर गए, पैसा कौड़ी रही नाहीं का बताओ, करी तो हम का करी बताओ, ई खाद भूसा बोकरा पैसो ना 1 रुपया, हम का करी बताओ? प्रधान आदमी हो, तू ना देबो तो के दी पैसा? कुछ दे दो भैया। तो हम ही दे दिया तो का हमें मिली? प्रधान जैसे जो बियाई भैंसिया आई तो दूध माठा दही हम तोहरे के यहाँ पहुँचाई थे प्रधान, और का कहते किते भैया? भैंसिया गाभिन ही? भैंसिया गाभिन के एकदम। कै महीना? प्रधान ही भैंसिया एकदम। कै महीना? प्रधान भैंसिया ही। कै महीना बाकी है? महीना का नौवाँ महीना लग चुका है, जान लियो। 15 दिन बाद हो सके बियाई मारे। ठीक है यार, पड़वा दी तो तू ले लियो। हाँ, पड़िया दी तो हम ले हम ले लिया भाई। अरे पड़वा दी तो तू ले लियो, हम ले पड़िया। अरे तोहार बढ़िया बिजनेस करवाए दिए भाई। और तोहरे भैंसिया रहबो करी पड़िया, ये हाँ। चलो ले पड़वा तो ले लियो, बढ़िया बिजनेस करो। पैसा दे दे तो हम कर जातो, ठीक आ जाते यार। हाँ? जानो कि लड़कन का मैं खेतवा सजुआए हो? खेतवा सजुआए कि ना? सजुआए दे। चलो दिखाओ। चलो दिखाओ खेतवा। चलो खेतवा दिखाई देबे। हाँ, चलो। लेकिन लड़कन 1 लाख के नफा ना भाई, अबकी साल तो तू का नाहीं देबे। लड़कन के फीस जमा करके पैसा दे दे तो बहुत अच्छा रहा। यदि बतावत है। यहाँ इतना टेंशन पकड़े है बकचोदी के। लड़कन के फीसिया हम देगा, देबो पैसा कि नाहीं देबो मैं? दियब काहे ना यार? तो प्रधान जी, अपनो दिया के? हाँ, बोला जा। पेशाब लागत में कही आई यार। पेशाब जाओ, क्या, क्या? कौन में साथ हम चाहे, साथ पेशाब लागत है। पेशाब ना लागे का, तहार का मतलब है? पेशाब नहीं लागत है? हाँ? लागी ना तब का होई? का पिए तो थे, कुछ पानी नहीं पिए थे का? कैसे पेशाब लाग गया गिरी ज्यादा बोले? पानी पिए थे भैया, तू का पिए थे हो? अरे हम तो वही 70 वाला माई दे जाई थे, कटोरा चम्म दे। हाँ, बस चम्म दे काम हमारा यही आदत, यही से तो तोहर पैसवा ना है तोहरे। अरे का करी भैया, बस देखो, का वो बटैया नशा ऐसा चीज है साला कि पैसा कौड़ी बचते ही ना है यार, जानते हो? हाँ, नशा में नशा आ जाओ तो। कहत ना है कि जय हो दारू, जय मेहरारू। हाँ। ये क्वार्टर मारो, रात भर एंजॉय करो, सो, चाहे मेहरारू रहे, चाहे ना रहे, आराम से चैन के नींद सो, दवाई के कोनो दिक्कत नहीं रहत है, आराम से। यह कुल तो कारण है। पूजा देखो, हम इनाई कही थे, पूजा घंटा नहीं लाई थे, हम दारू पूजा कही थे, दारू के। हाँ। बहुत पैसा, मजा आया। चलो खेतवा दिखाओ, खेतवा दिखाओ तो। खेतवा चलो दिखाई दी यार। बिलवाए दियो कि राखे तू? जोताए दिन पूरा भैया। प्रधान जी, लागत है हमार कुछ यार तबीयत खराब है यार। पेशवा गड़ी से यार जलन करत है। प्रधान, लचटाई मत करो, खेत दूसर तो नाहीं कर डारे हो। हाँ? कुछ दूसर तो नाहीं करे हो। दूसर का यार जलन करत है यार। चलो ठीक है, अब देख लिया जाता है। अरे प्रधान, बतिया सुनबो हमार, चलो खेतवा देख लियो भैया, हमें चलो दिखाओ यार, चलो, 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 हमारे पास टाइम ना है, चलो। हेलो, अरे हाँ। Few moments later. बहुत मजा आई पैसा यार। हथवा पर रखा था, हथवा। हेलो। भैया, हथवा तो रखे हैं। हाँ भैया। इतना बड़ा भैया जो ना है कि हाँ, रुका रहा यार, आए थे ना। खाना रहा, बाहर, बाहर देखो। 2 मिनट रुको यार। ठीक, ठीक, हाँ, ठीक। रुको। क्या भाई हो? इनके ऊपर काने फात रख दें, जो हथवा ये टारत थे, बताओ, जितना हम गरीब इंसान हैं, नहीं रख सकी थे का? अरे यार, बड़ा आदमी है, तो ये उतार हुआ यार, क्या हुआ यार? नौकर ना, चमचा है प्रधान का, ठीक है? पूरा कारोबार ये देखा था भैया। उ करी था। ठीक है, कौनो वैलू ना। अच्छा, चलो, चलो। मांगे वो तो मुँह बोला के मुँह मारा, जैसे देखो, चलो बाहर। अरे यार, यही तो सामने प्रधान के ऐसे बोलबो यार, इतना बड़ा हैसियत है तहार। अरे, हे जे के? ठीक है भैया, के हग्गत है हो? अरे, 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 भैया, भैया, भैया। ये बताओ, रुक, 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 रुक। रुक जा, रुक जा, रुक जा। रुक रे, रुक, रुक, रुक। का फुल्ले, ऐसे कुल देखबो खेत बारी? का हो भैया? ये बताओ। हाँ। वो हमारे खेत में मिला रहा का? गंदा है, भाग जाओ इसको। गंदा है, ऊपर आ गया, लाड़ जाई। ये खेत तुम्हें मिला रहा का? अरे तो का हो भैया, खेतवा तो है। खेतवा हमारे भैया जान देना, धान बैठावे करा, तो हग मारो में के बैठावे अरे तो ये में। सबके तो धान अब हगे वगे वाला मैटर यहाँ ना करो, यहाँ पहले बताओ। अरे प्रधान जी सम्मानित आदमी है यार, उनके सामने हग्गे मुते वाला बात करत है। बताओ, केस बैठोइबो? कौन, पर देखो, हग मार खेतों में कि ना, वो का कुल तहार मैटर है, तू देखो यार, का बताओ पहले। यार, तू कहिया बैठोई? कहिया बैठवावत हो? लेकिन हम बाथरूम में जाई तो अरे यार, अब्बे हमें फैसला करे के पड़ी यार। साले बनाए नहीं तो। भैया, हाँ। जवन मजा खेते में हग्गे में है, उ मजा कब्बो बाथरूम में हग्गे में नहीं मजा आई, ठीक है? ई बताओ, ए यार। 12,000 रुपया प्रधान काहे के दीने कि भैया घर के पीछे बाथरूम बनवाओ, वहीं जाओ, शौचालय ए भैया, टाइम ना है भैया, टाइम ना है यार, ए, आधा ले। पैसा खाई लीनी, आधा पैसा बाथरूम बनवा दीनी। मुँहमा मूत मारब तोरे आज के बाद खेत में दिखाई दियो तो। ए, फुल्ले यार, ए। ठीक है। ए भैया, ए। हो जाए ए अब। प्रधान, तू तुम्हें कायदे में रहो, थोड़ा बातचीत अब अरे यार, हम जवन काम करें, सम्मान है तो तुम्हें तनी इज्जत से बोले हो। देखा तो हो, देखा ए, तो। ते नौकर हो तो नौकर बन के रहना, मुँहमा मूत मार चट दे तोरे। ए भैया, ए, बढ़ चढ़ के ना बोले। ए, मार कर। ए, ए, दिमाग ना भैया, हाथ में मूत मार, अच्छा अरे लगता है। झगड़ा ना करो भैया, देखो बचाएंगे ना, हमें एक चिल्ला दिमाग खराब करे थे। अब मार के वाला दे दे कुल। मार के वाला पहले मत देखो, बात सुन इनके पहले नंबर। आज ये तो मूत मारा बटोरा अरे यार, ठीक है? 70 केस तोहरे कतन देखे के दिनम यार, तोहरे बकचोदी पियले हैं यहाँ। तरीका वो तो मारिन तो कोर्ट में मारी है यार, देखो दिमाग खराब करे हैं यार। दिमाग खराब करे हैं। आधा पैसा खाए लीन, आधे के लार चाट के बाथरूम बनवाए। बोले के तमीज ना है। अब्बे बाथरूम बनवाए नहीं, दिमाग खराब करबो तो भाई यहीं लथार के मारब अब्बे। हाँ। मांगे तो मूत मार। सबसे ज्यादा गाँव में तो हर कुकुर, तू ही दिया कुकुर कतन भगाओ इनके, कुकुर कतन, ये मतलब इतना बड़ा ये हाथ उठा दिया हमारे ऊपर यार। भैया। नौकर हो तो नौकर बन के रहा कर, काहे मारे रे, हमें बताओ ये। ए भैया, ए। बहुत बुराई हो जाई अब, ठीक है, गाँव में हाथ उठाओ ना। रहे हो अब, ठीक है? हाँ भैया, खून नहीं तोरे बलरामपुर पहुँचबो, अब दिमाग खराब करबो तो अब। हिसाब से रहा कर, ठीक है? ए भैया, ए। ओए, छोड़, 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 बता, छोड़। ए, छोड़, छोड़। मार अभी हाथ में ए, खून मारबो अब, अच्छा ले दे राजू, ठीक है, दिक्कत ना है भाई, दिमाग खराब करबो अब। राज ते कानून ले देखो ना, तोर सब बवाल हो जा, ठीक है? अब के अगर हरवाए दे, कानून। हम कही थे बस। हाँ, विधायक जी। जो साटन हाँ, बस, बस, बना हो ना। बस आई तन 10 मिनट में आई। बर्बाद हो जाबो, ठीक है? हाँ, वहीं खड़ा रहे, वहीं। चल बताई रे, चल हमें हाँ, वहीं गुप्ता होटल खड़ा रहे। ठीक है। ना रहे दे, आवे दे ना तो मुँह मूत मार, चल बताई, चल। चल। ए, चलो, फोन आते विधायक जी का यार, तुम्हें वहाँ पंचायत में जाए। ए, यार, फुलवा हियाँ। ले बोले। का कहत ही? एका कुछ ना दिहो यार। वही कुछ। बकचोदी पियला तो एका कुल होई कि ना? लिख दो आप। होई काहे ना, लेकिन अब तू हाथ उठाए दो तो यार, हमें कौन मेरे इंसान? 4 दिन के अंदर एका बैठा देखे के चाहिए कि हे प्रधान जी, बहुत बकचोदी होई जाई। खेतवा हम्मे दे दियो, का ना दियो सारे। देखी तो 4 दिन के अंदर, 4 दिन के अंदर का मैटर है। ना दो सौ। हाँ, खेतवा प्रधान हम्मे दवाई दियो यार। हे, ई अगरे पैसो कहत रहा ना है। 10 बीघा के प्लाट है पूरा प्रधान वहाँ जी। कहीं पे है इनके हाउस, हाँ? पैसो करे पथवा ना है। ओकरे हैसियतवे ना है यार, करे भरे ले ली दमे ना है। यही कहत है, दे दिया जाए का? रुक जाओ, 2 दिन देख ली। 2 दिन देख ली तो बतावे, बतावे। ठीक है यार, ठीक। ओका एक हाथ मारी दियो है। जुगाड़ करवाई दियो तो बहुत बढ़िया काम हो जाए। ओका एक हाथ मार दियो है यार। का के यार उल्टा पुल्टा बोला था। चलो, दो चार वोट कट जाए, उसे दिक्कत होए वाला ना है। दो चार वोट कट जाए, दो चार वोट ना प्रधान जी, ओकर ज्यादा वोटवा है यार। ओकर वाली कह दिए थोड़ा कि वोटवा ज्यादा है, एक ठो खाली देख पेरी बस। हाँ। चलो हो, चलो। भाई, कुल दारू बिकाए वाले। एक पैक माल बिके हैं। कहाँ? खेतवा हम तात बैठे बा, पैसा भिजवा दो करा, ठीक है, हम जाइत है। हाँ, ठीक है, जाओ। ठीक है, जाओ। बकचोदी पियलत है, चलो यार। हाँ, आए हो। नौटंकी पियलत है।